लागत बा आज ई घरा मा बुढ़िया अकेले बाटे, आज त लूटे मजा आइ जाई। अरे राम हो, लोटवा गिरा, का बताई बुढ़िया कहूँ जाग न जाए। देखस तो लागत बा बेटवा, तू कौनो अच्छे घर के हुआ। लागत बा कौने परेशानी के कारण तू यह घर मा आए गवा है। कौनो बात नाहीं बेटवा, अलमारी के ऊपर एक तिजोरी रखी बा, वही में सारा माल रखा बा, चुपचाप ले लिहा। लेकिन वसे पहिले एक ठी बात बता देता तो ज्यादा सही रहा। हम एक ठी सपना देखेन है, वही के मतलब बताए देता तो तोहार बहुत बहुत धन्यवाद रहा। बतावा बूढ़ी अम्मा। हम एक ठी रेगिस्तान में खोए गए रहेन है, तहुले के एक ठी चील आइस और बोलिस, "पंकज, पंकज, पंकज।" तहुले के हमार आँख खुल गए और सपनवे खत्म होइगा। बतावा एके मतलब का हुए? आहा, पकड़ लेनी चोरवा का बूढ़ी अम्मा, बहुत सही दिमाग लगाए तू तो। अरे बाबू साहब, छोड़ दे हमें, अब चोरी ना करब हम। चल सारे, चल, तोका पुलिस लेके जाई, चल।